जय माता रानी, घर परिवार हमार बनाए रहो, तोहर आशीर्वाद रहे, दुख दरापत कुल दूर किहो। बड़ा लेट होइ गयो अब आज। चली, पूजा पाठ हम त कइ लेहे, छोटका से कहे रहे, उठ जा सबेरे, नहाए धोइ ला, पूजा पाठ कइ ला, एक लोटा देवी माई के जल दइ देतीन, लेकिन काउ कही, ये तो कुछ मनबे नाई करतीन, हमरउ बतिया नाई मनतीन। अब हमार उचित बा, बड़ बड़वार है, समझाई देइत है, बहिनी ऐसे ऐसे करा कर। अबे लड़कियां हईन, हमार फर्ज बनत उनका समझाउब। और चली देखी उठी उठी हईन कि नाई अबे ये। अबे तक पता न कहाँ चली गईन है दीदी। एंकर तऊ सबेरे सबेरे बताओ, हमें चाय नाश्ता का एकदम तलब लगा है, ये नहा धो कजनी कहाँ निकर दीन है। भूखी पियासी न, एकर मतलब थोड़ी है कि हाँ हमें नाश्ता पानी ना मिले। चूल्हा के लगे जात होइत ना तो हम आपन खुद बने खाए पी ले होइत। का छोटका? आइ गऊ? हमें पता है तू टोना टोटका सिखाई जात हू। हे भगवान, ई सब का बोलत हऊ तू? अरे छुआ जिन, सबेरे तो नहाए धोए के हमें नाश्ता पानी बने के देख चाहे तो टोटका में लपटियान रहत हू। अरे नहाऊ धोऊ कि नाई? हाँ, नहाए धोए मिल गया हमें पुआ पकवान खाए बिना, हम खाए ले, पेट भर गया। 9 दिन के नवरात्र चलता, नहाऊ धोऊ है, एक लोटा भगवान के जल दे दा, पूजा पाठ करा। हम न करा पूजा पाठ, ठीक है? तोहे करे को जा पूजा पाठ करा, हमें का मिल जाता पूजा पाठ में? अरे जब मनबू दिल से तब मिले। हाँ चला, तू मांग ले हो ने, तू खुश हो। हाँ जा अपन काम करा। आपन त काम करहिन जात है, जात है हम नाश्ता बनाई दे, तोहार पेट जरता, हम जानत है। दीदी, हमार मूड ना खराब करा, हम तोहे बोल देने एक बार, हमें दुनिया भर के चोचला ना सुने के, हट के चली जा हमरे लगे से, सीधी बात। अबे तोहरे समझ में ना आवत छोटवार बाऊ, समझा। अरे यार दीदी, तोहरे समझ में आवत है कि हजार दाईं बोल दे आता। तू कहानी सीख के आई हो ना, कह के आवत हो, अपन काम करा, हमें जिन ज्ञान सिखावा। जा, अच्छा बताए बुरा बने। आइन बड़ी पूजा पाठ कैला, हे ई कैला, हाउ कैला, हमें राह सिखावे के। तू कितनी खुश हो, हमें सब देखाता। आइन खोपड़ी खराब कर देती बिना मतलब का। बोलबे बेकार। आज हम फोकट का हमें ज्ञान देखाई। हाँ, ये करा करो, ये करा करो। अपन ज्ञान अपने लगे रखे रहा करें, तबे सही रहा करें। अपने मम्मी से फोन कर कहा हमने। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। हम बोले रहे ना तोके, हमें नवरात्र में अपने घरे मंगाई लूहू। का भय का? अब तो का भय बताई हो? हमें 24 घंटा मेरे जेठान है, जेठान इनका हमार अम्मा बन जाती। चला पूजा पाठ कैला, जल दे दे, हे दे दे, हो दे दे। हम पागल इन्हें समझ में आवत है का? दुनिया भर के टोना टोटका सिखा थी नो। हाँ, रहा दे तो वो नहीं कोरी से बोला, तू हमार माई हो कि दुश्मन हो? चला रखा, तोहसे आपन दुख सुख बतिया बिना हम रखे रहे, तो हमार फोकट का दिमाग खराब कर दी। का बा छोटका, कैसे इतना खिसियात हऊ? हाँ? कुछ ना दीदी। अरे पगली, हम तोहका कहत रहे कि दीदी बस, तोसे हम हजार बार बोल दे, हमें फालतू का ज्ञान मत दिया कर बस। तोहे पूजा पाठ में विश्वास, तू अपन पूजा पाठ रखा, हमें ना विश्वास बा। अरे पहले हमार बात तो सुनबो, सुना पहले। पूजा पाठ करबू 9 दिन में देवी माई के ना, मन में शांति मिले, परिवार में शांति रहे, सब खुशी रही है तोहरे ऊपर। अब देखा, अब देखा, खिसियावा ना करा, आराम से सुना पहले हमार बात, समझा बिट्टी। देखा पड़ोसन के पतोह 2 साल भय आए, उनके दू दू लड़किया होई गयन। तो तू का चाहत हो कि अउते हमहू होए देई? अरे अउते नाई। हाँ, इतना दिन तो हो गए हमार बियाह भा, काहे नाई दिन देवी माई के अंदर इतनी शक्ति बा? तू झूठे खिसियात हो, देवी माई के अंदर बहुत शक्ति बा। एक दाई उनकर हाथ जोड़ के पूजा पाठ करा, अपने मन में मनावा, हे देवी माई, हमार परिवार सुखी रहे, सब खुश रहे, और हमें जवन भी हमरे गोदी में दा, जैसे सब खिलावत हन वैसे हमहू खिलाए। होई के भाषण, होई गए ना? हमरे पीछे पीछे मत आवा दीदी, हम पहली बात बता दे, ये अपन ज्ञान अपने पास रखा, हमरा पीछे मत कर, हम बताए तई बात सही। सुन पहले, पहले सुन रच के, एक लोटा जल दे में का जाता तो है, हमें ये बतावा। तू दे दू ने, घरे में एक मनई पूजा कर दे, ये हमरे लिए बहुत बा। वो तो हम तोहरे लिए मांगे, जौन हमें माता रानी से मांगे के रहा। बस, अब हमार पीछा करब बंद कर दे, हम देखा, बस। ये भगवान, कितना नादानी इनके अंदर बा। जौन कहा बा लड़किया लड़कपनई करत है ना, उहे चीज अबे इनके अंदर बाटे। कहिया सीखिए ये? जौन हमार धर्म बा तौन हम करत यही। आज नहीं भियान नहीं तो अपने जैसे हम बनाए के रखब। छोट बहिन माने है तो छोट हमार जैसे बिटिया है, हम इनका समझाई के रखब। ए छोटका, छोटका। हाँ दीदी। यहाँ आवा। अब का घट गया है? हाँ दीदी। चला लोटवा में जल ले ले तू, चला देवी माई के एक लोटा जला छोड़ दे बहिनी। कहा हमार मान ले जानू। हमार कहाँ मनबू? 1 मिनट रुकी रह, हम आई गे भाई। ठीक बा। तू अपने उधर काम से ना बाज न आउबू। पता न का दिमाग में चलता, झूठा ही बोल दी है, गई ना। का बताई के विश्वास ना इनको। जल चाहे? हला ला। ठीक? ई का की हो? ला पकड़ा जल और जा चढ़ाई के आवा, हमें ना चाहे। पकड़ा, खाली हंस के देखा देबू, शर्म तो बा नहीं। पूजा पाठ करे को तो है, पूजा पाठ कर, हम पूजा पाठ में विश्वास नहीं रखते। देवी माई, लड़का रही लड़के ही कह के तू माफ किहू। तू माई बाप हऊ, अगर तू ना माफ करबू, दूसर के थोड़ू ना माफ करे। जाए दा, जितना बुद्धि बा उतना करत हईन। उनके तरफ से हम तोहसी माफी मांगत है देवी माई। जाए दे, लड़का रहीन लड़के ही कहीं, कौनो बात नहीं, चलती जल हम दूसर भर लेबै। अबे आई थे ना तभी का पगली के हम समझाई थे अच्छे से। खुशी काहे होत बा हमके? हाँ, हाँ। पता नहीं हमरे इतना खुजली काहे को होता। का हुआ? पता नहीं, खुजली पूरा शरीर में होत बा। अरे बहिनी, ई का होई है? दे दे, पूरा खुजली होता हमरे। काहे के खुजली होता? पता नहीं। ए, थरिया लेके आओ, थरिया लेके आओ। चुप, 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 चुप। रुक जा। अरे का हो गई बेटे, रुक जा, रुक जा। हे माता रानी, हमरे छोटकी ठीक कइ दा। दीदी, बहुत खुजली होता। पहले इनका ले चला, खटिया पे उठावा। ए भगवान, ई का होई गवा देवी माई? ई देवी माई का कइ दू, तू लड़किया रही, लड़किया तू समझू ना, एक दुख। खजुआवा मत, सो जा, सो जा। ई सब का होई है? खजुआवा मत। ए बेटी, कुल का होई गवा बाबा? दीदी। चुप रहा, रोवा जिन, रचको जिन रोवा। रोवा जिन, अबे हम मनावत है देवी माई, रुकी रहा। हे भगवान। रोवा जिन, शांत रहा, एकदम शांत रहा। ए बेटी, काव करी, डॉक्टर बोलाई, देवी माई के मनाई, काव करी? शांत रहा, रोवा जिन अब। का हुआ तुम्हें? ए भैया, देखा कुल का होई है। रुको, रुको। तोहार कुल घमंड तोहे खात बाटे। हमें बचा, हमें बचाए ले, हमें बहुत तकलीफ रुका, तो हम बचावत हैं। रुका, रुका, रुका। पहले अपन चेहरा देखा। शांत रहा, रोवा जिन। का भवा हमरे चेहरा में? देवी माई को पूजा पाठ करा, देखा पहले चेहरा अपन। नहीं। देखा पहले चेहरा। देखा अपन चेहरा, देखा पहले, देखा पहले चेहरा। ए, देख ली। इन्हें डॉक्टर ने ठीक कर दी। पूजा पाठ पहले साथ में माता रानी के एक लोटा जल दे दे, हमार बात मानो ना, बहुत गलती को उठा, पहले तो माई मनावा। अब दे ही। अब पहले पड़ी के ऊपर ना, पूजा पहले मनावा, भगवान को मनावा पहले। दीदी, बहुत खुजली होता है, नहीं, हम सिर्फ सुना, पहले माता रानी से पूजे कहाँ जाते, तू अपने घरे में बैठी जाती थे, तू मनावा पहले, जा पूजा पाठ करा, मनावा। यहीं बैठी रहा तू। अब संभव हो सके, तू चला उठ बैठा ही। हमें बचा ले। ए माता रानी, हमें बचा ले। माता रानी। बहुत खुजली होता। उ लड़का रही, लड़का ही कही गई माता रानी, ओकरे तरफ से हम माफी मांगत है, जवन गलती भई सब कुछ माफ करा माई। ओए माता रानी, उ लड़का रही, लड़का ही कही गई माई, माफ करा, हमरे छोटकी का आराम दे दे। गलती करे माई, ओकरे तरफ से हम माफी मांगत है। उ लड़का रही, लड़का ही कही गई माता रानी, माफ करा। ओका हम समझाई माई, जवन कुछ गलती किए से बोले, सब कुछ माफ कियो माता रानी। बस। ए छोटकी, छोटकी। दीदी। पहले तो माता रानी प्रसाद खो, अब्बे आराम होए तोहे, तुरंत खा पहले, खूब मनाई ल्या। देवी माँ, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम आपकी शक्ति के हम पहचान नहीं पाए, हमरे अंदर बहुत घमंड रहा, हम रच्चो नहीं मानत रहे हैं। हम तोहे पहले समझावत रहे ना, अब आज से माता रानी मनबू कि ना मनबू? हाँ दीदी। अबे तोहे आराम हो जाता, 5 मिनट रुकी रहा, तोहे आराम हो जाता। रोवा ना, एकदम शांत रहा। अबे माता रानी 5 मिनट के अंदर आराम करा माई। जाए दे, लड़किया रहीन, नाई बुद्धि रहा, जवन कुछ बोल दीन, माफ कर। सोई गई का छोटकी? छोटकी? हाँ दीदी। ऐसे हुआ, आराम बा? हाँ दीदी, जौन जलत रहा ना, अब वो सब सब आराम बा ना? हाँ। ई छोटका ना माता रानी के देन सब रहा। आराम हो जाए देवी। अब उठ के पहले तुहूँ जौन है सीता दे दी लगे। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम कबो देवी माई के मानत नाहीं रहे। हम दीदी, तोसे हम माफी मांगत हई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। नहीं, माफी हमेशा माता रानी से मांगा। पूजा पाठ बिना हमेशा बोले, हम हमेशा झिझकार दे, हमसे बहुत बड़ी बहुत बड़ी चमत्कार हम का कहते, आज दिन बीत जाता है। अब रोज जौन है डेली पूजा पाठ करा। तू पहले देवी माई के लगे चला, मनावा। अब हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कर दे जा। चला, हम तो माफ कर देबे, ईश्वर माफ कर दे। हमें माफ कर दे। हाँ, खुश रहा, भगवान करें तो हमें माफ कर, तू वही माफी माता रानी से मांगा, सिर दा पड़ा। देवी माई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम हमेशा अपने घमंड में चूर रहे, हम कबो नहीं समझ पाए आपकी शक्ति के। और दीदी बार बार हमें पूजा पाठ बिना बोले, हमेशा हम दीदी के झिझकारत रहे। कबो महतारी समान दीदी हमार जेठान हम कबो नहीं समझे। हमसे बहुत बड़ी भूल होइ गई माई जी। अब तू अपन गलती मान ले हो, माता माई छोटकी के हमरे ठीक कइ दे, अच्छी हो जाए, अपन आशीर्वाद दे दे माता रानी। बोलो दुर्गा मैया की जय। छोटका, दुर्गा माई सुन ले। तो आए हम पाई। हम ठीक होइ गए दीदी। आराम बा एकदम? बहुत आराम होइ गयो अब हमें। देख बहिनी, इहे बतिया हम तोका पहिले समझावत रहे माता रानी के बारे में ना। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम हमेशा अपने घमंड में चूर रहत रहे, हमेशा। ये महतारी समान हमार जेठान दीदी, जेके हमेशा हमें अपने लड़किया के नइया देखी, हमेशा लड़किया के नाई हमसे व्यवहार करी, हमेशा हम उनसे उल्टा सीधा बात करत रहे। ए, तूने घर में माता रानी जाए दा, लड़किया रहीन, लड़किया ही कही गईन, अब समझदारी है, अब माता रानी के पूजा करबू ना? बिल्कुल देवी माई, माता रानी हमें माफ कर दे, हमार घमंड हमही के चूर कर देहेस देवी माई, हमें बहुत बड़ी गलती। अहंकार न रखे चाहे, मन दिल एकदम साफ रखे चाहे, लेकिन तुम्हरे पास अकड़ रहा। अभी समझ गया ना माता रानी में कितना शक्ति बा। 9 दिन सुबह शाम पूजा करब। हाँ, अब पूजा पाठ बराबर करू। गलती होइ गई देवी माई, पूजा पाठ करू, माता रानी तार कोख भर देही, घरे में सुख शांति रहे, परिवार में अच्छे से रहबो। हम ठीक होइ गए। अब एकदम ठीक हो जाबो तू। हम ठीक होइ गए देवी माई। चला, हम नहाए धोए ले तब आवा। माफ किए। गलती होइ गई दीदी हमसे। हम तोहे हमेशा माफ किए है, हमार छोट बहिन हो तो बहिने बन के तोहे रहे के बा। चला। चलो दीदी। चला।